ए रूपमती, अब हमसे रहा नहीं जाता है। हाँ। समझत या ना? हाँ। उठा। हाँ। और हमका अपने गले से लगावा। हाँ। हाँ, उठा रूपमती, मेरी राजकुमारी, उठा। अरे उठा राजकुमारी, अरे आराम से, आराम से राजकुमारी, आराम से, आराम से। अरे, अरे, ये पागल निकला है। सारा, कितना पागल है रे। अरे सारे बचाओ। अरे काट लिया रे। अरे भागो सारे। अरे भागो सारे, अरे भागो। अलख निरंजन। अलख निरंजन। अलख निरंजन। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। बच्चा। हाँ बाबा। दृश्य काफी बढ़िया लागत है। अति सुंदर बाबा। बाबा, बहुत बढ़िया बात बतावत है। ई छायादार बढ़िया वृक्ष दिखात है। यहाँ तो आपन कुटी बनावे लायक जगह दिखात है। सही कहा। बरगद का पेड़, शीतल हवा। हाँ बाबा। कितना बढ़िया छाँव है। जैसे चला जाए और ई ठाए अपन बैठका बनावा जाए। जैसे ना आपके आज्ञा बाबा। चला। चला बाबा। चला आवा। आगे चला बाबा आप। अलख निरंजन। जय जय भोलेनाथ। भोलेनाथ। बैठा बाबा, हम आसन लगाए दिया आपके। अच्छा। हाँ। बिछाओ तो बिछाओ। हाँ। जय भोलेनाथ। ग्रहण करें बाबा। बाबा, ठीक है बच्चा, आसन बिछा है, बैठा इस पे। बैठा बच्चा। ठीक है बाबा। बाबा, आप आसन ग्रहण करें। पहले आप बैठा। अच्छा बच्चा, एक बात बतावा। बताओ बाबा। हरिद्वार छोड़ के हाँ। ठीक कीन गया कि नहीं कीन गया? बहुत अच्छा किया गया बाबा। अच्छा दृश्य तो है नहीं? बहुत अति रमणीय दृश्य है। इस तरह तो दुनिया में कतौ नहीं है बाबा। पूरा स्वर्ग लागत है बाबा। कश्मीर फेल है एकरे आगे। एकदम सही। का है? हाँ। हरिद्वार में आपन धंधा हाँ। मंदा पड़ गया। अच्छा, अच्छा। लेकिन हियाँ हमका लागत है। हाँ, हियाँ चलिए। सामने पक्की सड़क। हाँ। आवागमन के इतना बढ़िया रास्ता। हाँ। अति उत्तम। बहुत अच्छा बाबा। बहुत बढ़िया बात कहा बाबा। है ना? हाँ। हमका ऐसे लागत है। हाँ। आपन धंधा हियाँ निकल पड़े। निकल नहीं, दौड़ पड़े बाबा। जय भोलेनाथ। जय जय भोलेनाथ। बच्चा। हाँ बाबा। एक बात बतावा। बोला। कौनो भक्त दिखात नहीं ना। कैसे भक्त बाबा? अरे, नोट पानी वाला। अच्छा, बढ़िया मालदार। हाँ। अरे, मिलिहैं बाबा। मिलिहैं ना? हाँ, बिल्कुल। चला, ठीक है, कुछ समय बैठ के इंतजार कर लीन जाए। इंतजार कर लीन जाए। ठीक है बाबा। है ना? हाँ। ए बच्चा। हाँ बाबा। हाँ बाबा। पेटवा में चूहा कूदत है। अच्छा, भूख लाग गया है। कुछ हाँ। भोजन पानी की व्यवस्था होई के चाही का बाबा? हाँ, अच्छा। अच्छा। एक काम करा। हाँ। कुछ अन्न आहार के व्यवस्था करा। अच्छा बाबा। ठीक है बाबा। यहाँ काम करा, सुना। हाँ। यही ठाए ना। हाँ। सई नदी है। अच्छा। समझा ना? हाँ। और सई नदी के किनारे हाँ। आम के पेड़, अच्छा। महुआ का पेड़, हाँ। केला का पेड़, अच्छा। सेब का पेड़, हाँ। संतरा मौसम्बी के पेड़, हाँ, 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 हाँ। सब चीज के पेड़ है। अच्छा बाबा। अच्छा बाबा। ठीक है? हाँ, हाँ। तू दू जने जा, हाँ। हमरे लिए, हाँ, तू 3 किलो तोड़ के लेके आवा। अरे बाबा। अच्छा का बाबा? हाँ? हाँ, जौन बतावत हा आप, इतना जौन है वाटिका में, ओकर रखवार नहीं है? रखवार, हाँ। हाँ। हमार नाम का है? हाँ। रंगीला बाबा। अरे। अरे, फेमस नाम है ना? जग जाहिर है आप तो बाबा। रंगीला बाबा का हाँ। पूरा देश विदेश सब लोग जानत हैं। तौ केका हिम्मत यहाँ मना कराई? बस भक्त, कौनो भक्त अगर हुआँ हमार होइहें, हाँ। उनका बोल देहा, हाँ। हम रंगीला बाबा के चेला ही। ठीक है बाबा। ठीक है। समझत है ना? ठीक बाबा। जैसे हमार नाम लेब्या, हाँ। सबके बोलती होइ जाए बंद। अच्छा बाबा। बहुत बढ़िया बाबा। और जा, हाँ। तोड़ के लावा, हाँ। हमरे रहाइश नहीं होती है। ठीक है बाबा। हाँ। जैसे ना आपका आज्ञा। जा, निकला। ठीक है बाबा। अब हम देखा थे कोनो भक्त आ जाए तो। ठीक है। हाँ? हाँ। रुका, रुका, रुका। यो, यो। का बाबा? यो, यो, यो। बोलो बाबा। बैठा, बैठ। का बात है? का बात है? का बात है? वाह, देखा। कहाँ बाबा? कौनो मालदार पार्टी आवत है। ये तो राजा लागत हाँ बाबा। हाँ। बाबा, देखा तो ऐसा राजा महाराजा जैसे यहाँ है। अरे महाराजा ही आई। हाँ। अरे, अरे। ओकरे साथे हाँ। एक चिकनी चिकनी लड़कियो है। का बाबा? हाँ। देखा त यही मुँह आवत जात है, यही मुँह बढ़त है। अरे, हमका लागत है, ई ना राजकुमारी आई। हाँ बाबा। मजा आई जाए। अलख निरंजन। अलख निरंजन। जय भोलेनाथ। जय जय भोलेनाथ। बाबा जी प्रणाम। खुश हो बालक, खुश हो बालक, खुश रहो बालिका। आप तो हमका महाराज दिखात हैं। जी बाबा जी। अच्छा, और आप, आपके पुत्री हैं का? जी महाराज जी। अच्छा, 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 अच्छा। बालिका, कहाँ के राजकुमारी है ना? उदयगढ़ की राजकुमारी हूँ बाबा। उदयगढ़ की राजकुमारी? हाँ बच्चा। हाँ बाबा। सुने? हाँ। उदयगढ़ की राजकुमारी। हाँ। और अपने सबके सामने बैठी यहाँ। अच्छा। अच्छा बाबा। अच्छा राजकुमारी, तोहार नौना का है? रूपमती नाम है बाबा जी। रूपमती? रूपमती। शांत बच्चा, शांत। हाँ, का बाबा? शांत। बाबा? शांत, शांत। हाँ, हाँ। राजकुमारी सामने बैठी हैं। अच्छा। थोड़ा हमका बात करा, ठीक है? ठीक है, ठीक है बाबा। अच्छा राजकुमारी, हमसे कौन काम है जौन इतनी दूर से तू आई है? बस दर्शन करना था बाबा जी आपका। बस दर्शन करे आई है? जी बाबा। अच्छा, कौनो बात नहीं भाई। महाराज जी। जी बाबा जी। आपके आगमन हमरे यहाँ कैसे भा? जी बाबा जी, नगर का मैं भ्रमण कर रहा था बेटी को लेके अपनी। अच्छा। तो आप पे हमारी नज़र पड़ती है, जो है बरगद वृक्ष के नीचे कोई संत सिद्ध महात्मा पुरुष मेरे नगरी में आए हैं, जो है, हाँ। चल के दर्शन कर लेते हैं बाबा जी का, जो है। इसलिए मैंने देखा तो आपके पास आ ही गया दर्शन करने के लिए मैं। ठीक है महाराज। तो महाराज, एक बात तो है। जी बाबा जी। कोनो विशेष काम से आ रहे हैं आप? जी, विशेष काम से ही, लेकिन आपका दर्शन किया तो हमने कहा बाबा जी से कुछ प्रश्न कर लिया जाए हमारे लायक का। मैं कुछ चिंतित हूँ अपनी बेटी की, जो है, ये 5 साल शादी करना ही नहीं चाहती, जो है। इसका कुंडली दोष देख के बताइए, हाथों की रेखाओं देख के क्या बात है, कैसी कोई दोष तो नहीं है इसकी कुंडली में जो है? महाराज जी, आप तनिक भी टेंशन ना लिहे यार। जी बाबा जी। ठीक है, देखा, आप जहाँ आए हैं, सही जगह आए हैं। हाँ बाबा जी। हमार नाव है महाराज जी रंगीला बाबा। अच्छा बाबा जी। सीधा हरिद्वार से ई ठाएँ आए। जी जी। और सुने, हमार नाव ना देश विदेश में विख्यात है। इसका मतलब आप बहुत पहुँचे हुए संत हैं। बस क्या महाराज जी, कोनो शक है आपका? जी नहीं, आपको देख के ही लग रहा है कि आप बहुत पहुँचे हुए सिद्ध पुरुष हैं जो। आप सबर करें, आपकी पुत्री का हाथ देख के हम बताते हैं। जी बाबा जी। राजकुमारी, थोड़ा हथवा आगे बढ़ावा। अति उत्तम, वाह, का बात या महाराज जी। क्या हुआ बाबा जी? आपके पुत्री के योग में हाँ, हाँ। दो दो शादियाँ लिखी हैं। अच्छा बाबा जी। हाँ। मुझे तो बहुत चिंता हो रही थी कि ये शादी ही नहीं करी 5 साल, दो दो बार है इसकी किस्मत में। एक मिनट रुका, 5 साल? हाँ, हाँ बाबा जी, बोलती 5 साल। नहीं महाराज जी। हाँ, हाँ। ये हस्तरेखा बतावत है। हाँ, हाँ। इनके शादी बहुत जल्दी होए। जी बाबा जी। साल 2 साल के अंदर इनके शादी जी। पक्की हो जाए। जी, पक्का? पक्का। चलिए ठीक है, आप देख के और बताइए क्या दोष है इसके। अरे, बहुत सुंदर राजकुमारी है। महाराज के भ्रमित कइके अगर ये राजकुमारी हमका मिल जाए, रंगीला बाबा, तो हो तो निकल पड़े। का भा बाबा? कुछ नहीं चेला। महाराज जी। हाँ बाबा जी। थोड़ा सा सर्वगुण संपन्न नहीं है। अच्छा बाबा जी। हाँ। हाँ, हाँ। एक मिनट बालका, कुंडली में दोष है। जी बाबा जी। तो कुछ तो उपाय होए के दूर करबे रे। उपाय है ना महाराज। हाँ बतावें आप, हम उपाय करब हुई ना। देखा महाराज, आपके पुत्री है। जी बाबा जी। हमसे कुछ बोला नहीं चाहता है। तो जैसे जैसे आप बताएंगे हम वो क्रिया करेंगे ना इसके पीछे हम। अच्छा, हम आपसे एक बात जानना चाहते हैं। हाँ बाबा जी। आप राजपाट संभालना चाहते हैं या अपने पुत्री संभालना चाहते हैं आप? हम राजपाट संभालना चाहते हैं। बहुत बढ़िया महाराज, महाराज की जय हो। महाराज की जय हो। महाराज की। क्या बात है महाराज। महाराज। जी, जी। आपकी जो पुत्री है ना, हाँ बाबा जी। अगर एक हफ्ता के अंदर हाँ बाबा जी। आपके घर में रह लेहिन, आपके राजपाट में रह लेहिन, आपके राजपाट, आपका आलीशान मकान, किला सब ढह जाए। नहीं बाबा जी, कुछ उपाय बताओ आप जो नहीं, नहीं तो सब सर्वनाश हमार हो जाए बाबा जी। अच्छा, रुका यार, देखें, आप एक काम करें, आप महाराज हैं। जी बाबा जी। हमका अच्छे ढंग से पता है आपका राजपाट चलावे क्या है। जी बाबा जी। है ना? हाँ, हाँ। ना कि पुत्री से उतना माया मोह आपका है। नहीं, नहीं, राजपाट, राज ये पुत्री का ना आप जल्द से जल्द जी बाबा जी। अपने सीमा के बाहर कर दें। तो कैसे होगा ये नगर के बाहर? देखा, वो तो आपके सोचिए ना। तो आप जौन उपाय बतावें, हम उसे करे के तैयार है जी। महाराज जी, आपकी पुत्री ना काफ़ी दुखी महसूस हो रही है। हाँ बाबा, वो तो है। लेकिन अब ये काम तो आपको करना ही है। चलिए ठीक है, जैसा आप बताएं वैसा हम करने के लिए तैयार हैं। एक काम करें, कैसे भी करें, ठीक है, इनका आप सीमा के पार कर दें। चला ठीक है। तो आपका सर्वस्व नाश हो जाए महाराज जी। ठीक है, जैसा आप बोलेंगे वैसा हो जाएगा सब। ठीक है महाराज। अलख निरंजन। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। महाराज जी। हाँ बाबा जी। अब आप अपने पुत्री का जी बाबा जी। लेके जा सकते हैं। ठीक है, बाबा जी के चरण दर्शन करो। खुश रहो। बाबा जी प्रणाम। खुश रहो बालक। चलो। चेला। का भा बाबा? बाबा। समझत है? हाँ। अरे, वो जौन महाराज है ना, हाँ, हाँ। उनका हम बेवकूफ बना दिन। झूठ बोले का बाबा? ओकर पुत्री जौन है ना, हाँ। बहुत बड़ा योग ओकरे हाथ में लिखा है। हाँ। समझा ना? हाँ, हाँ। लेकिन ओकर पुत्रिया ना, हाँ। राजकुमारी, हाँ, हाँ। हमका जम गए। अच्छा। हाँ। हाँ। इसीलिए झूठ बोल के हाँ। उनका दिल भगाए। हाँ। सुना? हाँ। अब हमहू सभी चला जाए। हाँ। जैसे सीमा के बाहर करिहें, हाँ। वैसे हम राजकुमारी का लेब, हाँ। अपनाए। हाँ। उनसे करब हम शादी। हाँ। बहुत बढ़िया महाराज। और हम बन जाब राजकुमार। जय हो रंगीला बाबा की। रंगीला बाबा की जय हो। जय। चलो चला। ठीक है बाबा। चलिए चला। बाबा। असनवा हटा ली बाबा? हाँ। अच्छा। उठाओ फटाफट। अलख निरंजन। अलख निरंजन। चलो पुत्री, नगर में बहुत बड़ा मेला लगा, तुम्हें घुमा के ले आते हैं। अच्छा, चलो। आज से सारा दोष खत्म, ना रहेगी बांस, ना बजेगी बांसुरी। इसको भर के बोरी में लाश को ठिकाने लगा देता हूँ। आज से इसकी कुंडली का सारा दोष खत्म। अब मैं करूँगा राज। ओ रहा मेरा महल। अरे, खड़ा। पगलवा। उठो बेटी, कौन हो तुम? यहाँ कैसे? कहाँ हूँ मैं, किस जंगल में? मेरे को कुछ याद नहीं आ रहा। दादाजी, कौन है आप? बेटी, मैं इस नगर का सेठ हूँ। मेरे कोई संतान नहीं है। मैं उदयगढ़ की राजकुमारी हूँ, रूपमती। अच्छा। मेरे पिताश्री राजपाट के लिए मेरे को मेला बहान ले जा रहे थे, मेला। अच्छा, अच्छा, अच्छा। मालूम नहीं फिर क्या हुआ, मेरे को होश नहीं है। शायद कुछ दवा ववा सुंघाए थे, मैं जिससे बेहोश हो गई थी। उसके बाद वो मेरे को छोड़ के चले गए इस जंगल में बहा के। अच्छा बेटी, चलो आज से तुम मुझे अपना बाप समझो। आज से तुम मेरे साथ रहोगी, मेरे कोई संतान नहीं है। जी पिताजी। चलो बेटी, एक मिनट बेटी, ये राजपाट का कुछ मामला है, इस आदमी को इसके अंदर डाल देता हूँ। जी पिता। अब ठीक है, चलो बेटी। अलख निरंजन। अलख निरंजन। ये चेला लोग। हाँ बाबा। महाराजा के सीमा यहाँ से होत है खतम। अच्छा। समझत है ना? हाँ। लेकिन राजकुमारी रूपमती नहीं दिखाती है। बाबा, अगवा चला, कतौ न कतौ नजर अइहैं। हाँ। चला, आगे चला चला। बाबा। अरे। हाँ। हाँ बाबा। क्या देखा? बाबा, अगवा कुछ देखात है। बाबा, काम बन गया। हमार राजकुमारी हमका मिल गई ना? हाँ बाबा। ए राजकुमारी रूपमती, अरे देखा, हम रंगीला बाबा आए ही। हाँ, तोहका पता है, तू हमका भाई गए रहू। हाँ, यही बरे महाराज से हम झूठ बोले हैं कि तोहरे कुंडली मा दोष है। रूपमती, तोहरे कुंडली मा ना कौनो दोष नहीं ना। बस रूपमती, हम तोहसे करब शादी और हम बनब राजकुमार। बाबा, तोहार तो काम बन गया। हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल बाबा। हाँ, बस। आप रंगीला बाबा है ना? हाँ। अब तोहका सब पता है। हाँ। रंगीला बाबा की जय हो। रंगीला बाबा की जय हो। ये रूपमती, अब हमसे रहा नहीं जाता है। समझत या ना? उठा और हमका अपने गले से लगावा। हाँ, उठा रूपमती, मेरी राजकुमारी, उठा। अरे उठा राजकुमारी, अरे आराम से, आराम से राजकुमारी, आराम से, आराम से। अरे! पागल निकला है। सारा, कितना पागल है रे। अरे सारे बचाओ। अरे काट लिया रे। अरे भागो सारे। अरे भागो सारे, अरे भागो। अरे भागो सारे। अरे भागो। अरे आ जाओ सारे। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अरे भागो भाई का। अरे भागो, अरे भागो, अरे भागो। अरे भागो सारे।